बियाइ जाबा सारे। ऐसी सजा मिली है मुझे तेरे प्यार में, ऐसी सजा मिली है मुझे तेरे प्यार में। बाबू। का हो? क्या परेशान है तू? अरे यार, साढ़ू अमैया रहे हमरे, अबे तक आए नहीं। अरे, जेकरे घरे जान ला साढ़ू आए, समझ ला गाड़ू आए। कुछ ना बाबू, हम जाते इंजन में पहुंचे, हमका लग जाएगा इंजन। ठीक है, अच्छा सुना। हाँ। जात ही हम खेते। अच्छा। और अइहें हमारे साढ़ू। हाँ, हाँ। एक नंबर स्वागत करे भैया। ठीक है बाबू। जनाए ना कि साढ़ू किहाँ आवा है। ठीक है, ये सेवा करब तो उन्हों याद रखिए जिंदगी में अपने। यस का आवा, सेवा करे हमको। ठीक है बाबू, कोनो दिक्कत ना होए। हाँ, ठीक है। जाते हम खेते। ठीक है, अच्छा बाबू, जा। साढ़ू गाड़ू ससुर जाई, इंजन सिंजन पोछी हम। यार, मारे पैरा पूरा रख दे यहाँ, पानी लगावे के हमका बहुत तगड़ा है। ऐसी सजा मिली है मुझे तेरे प्यार में, ऐसी सजा मिली है मुझे तेरे प्यार में। चली यार, कहे रहे पानी लगावे के, अबे आए नहीं, का भा, चली देखी तो। का हो बलमा, ई का करता? अरे यार, इंजनवा पोछ ली भैया। अरे चला यार, मैं हुआँ सूख जाता भाल, तू इंजनवा पे तू इंजन पोछे पोछे करता तू। अरे भाई, इंजनवा पोछी तो ले चली। हाँ, चला। और गेहूं तो वहीं सींचा गया, लेकिन अब समय ना है ना भाई भैया, एक आध घंटा बाद होगा। अरे नहीं भाई यार, तेल वोल लेके हम खड़ा हैं यार। यार भैया कहता है, तेलवा यहीं धर दिया। हाँ। अब हम तेलवा डाल लेबे इंजनवा में। अच्छा। यार, उनके हमारे बाबू के साढ़ू आवत है। तो का करी? बाबू मजा लगे खेते कहें, साढ़ू है तो उनका सेवा स्वागत खूब किया है। हाँ। भैया, वो कह ली तो फिर वही इंजनवा लेके तुरंत हम आवत है, परेशान हुआ ना। चलो ठीक है, फिर चलते हैं, फिर आया। डीजलवा कितना ले है? अरे 5 लीटर है। 5 लीटर लाओ, दे दिया है डीजलवा। आया जरूर। अरे ऊपर यार, जैसे उनका साढ़ू आए जाए, उनका सेवा भगत कर दी, बस आवत है। चलो ठीक है। ठीक है, चला। हाँ। भाई, यहाँ कहाँ गया? हाँ बाबू, कुछ खवा देते हैं। अरे चला, नजदीक है। अब पहुँच गया। तो पैर सीधे वाला नीचे पड़ गया मुझसे जरा। इतना दूर बाटे, पता नहीं कितनी देर लगेगा। आराम से चला, आराम से, दिक्कत ना ना, पहुँचे वाला है। चलते आराम, आराम से बाबू। हाँ। अरे भैया, आराम से। देखे रहे, सब तोहरे मौसी कुकुर उकुर हैं, सब जियावा है। अच्छा बाबू। हाँ, पहुँच गया है, नजदीक आ गया है एकदम। अरे, दबाए खाया, शर्माया ना। नहीं, जो तोरे मौसी उसी बेटवा हुआ तो सारे खूब खाते आवा ना रहे को ना का। चला, अब देख लिया, कौनो हुक्म उक्म जरूरत पड़े तब आ जावा करे। तो भैया साढ़ू, ए साढ़ू। की है, आवा है? भैया नमस्ते। अरे नमस्ते, नमस्ते। मौसिया जय राम। जय राम बेटवा, जय राम। क्या मौसिया, तू वहीं पहुँचो था? अरे भैया, जानत हा गाड़ी घोड़ा तो है नहीं, अब यही अपने तीन पहिया से आई थे। नहीं, ठीक है, लेकिन बाबू बहने तुका लखत रहे हैं, अब वो चला गए खेते। साढ़ू गए? गए खेते। अरे फोन करके हमको बुलाए के चला गए खेते। अरे जब चला गए, वहाँ बहुत काम आ गया, सिंचाई का पंप बिछी है। अरे अब उनका जब जब हम आई तब तब उनके काम में बढ़ा रहा था। अरे मौसिया गुस्सा ना बाबू, हमसे ये कहे हैं, कहा जब मौसिया आई हैं, उनके सेवा भगत खूब किहा, तो हम ओकरे ताईं यहीं रुका ही नहीं, हम जाके इंजन लगावे। इंजन लगावे, पानी लगावे? हाँ, वो पानी लगावे मौसिया। रह गया ढपोंग के ढपोंग है। अब उतरा, उतरा, उतरा मौसिया। कुछ लाया है का मौसिया, माँ? अरे, नहीं, जौन तोरे मौसिया कुछ मंगाए उंगाए रहे, वह लावा ही। लावा, लावा, पकड़ लीजिए, आओ। देखे, देखे, बाबू को अपने दिखाए दे, नहीं जान ना पावे तो वो ना, ठीक है, ठीक है, उतरा, उतरा मौसिया बाबा। हाँ, मौसिया। देखी साहब। बैठा भैया। पानी पियावन काव, बताओ, बैठा। हमारा काव खवावत है। बैठा। बैठा मौसिया, बैठा। बैठा, हम आवत है मौसिया, हैं? ठीक है, ठीक है। पानी वानी जौन कुछ लाई है, दबाए के खाया। तो तोहरे खिया जात, तो तोहरो खिया खूब खात हैं। अरे, प्लेटी में को कुछ छोड़े ना। एका जाने रहा। आ नहीं बाद में हुआँ जाए कहा कि बाबू हम कुछ खाइन के ना पाइन। नहीं हमार दोष दिया। और रास्ता में कुछ खवाबो न करब। मौसिया। हाँ बेटवा। आवा, ये बहुत घाम लागत है, अंदर में बैठा जाए। अरे घमो तो ठीक है रहन, चला जब कहा तहत कौनो बात। आवा अपने घर आ मौसिया, आवा। चला। चला, चला। चला, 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 चला। आओ मौसिया। हाँ हो, व्यवस्था बहुत तगड़ी करे है यार। अरे लीपे पोतिन मौसिया एका हम सब। बैठा, बैठा। यही कहा थे बेटवा, बियाह उआ कइ लेते तोहूँ का, तोहरे बबुओ खाना पीना नाही मौसिया, वो दिक्कत नाही ना। अरे पढ़त लिखत है, जो ना जब समय सुकार लागे तो होबे करे। अरे जिंदगी पढ़ते रहा, मेहररुआ आज ये बनावा खवावा करे, कौनो बात ना है। चलो ठीक है, मौसी रुका, हम आवत ही यहाँ। बाबू माँ जौन जौन कहे ओका सब कह दी, जो हो देखा जाए। ससुर मौसी के यहाँ हाथ गोड़ ठीक ठाक से करे रहा करे, यही तरह। गलती करब त मारब ना। कब मौसी कहे रहो तो भैया? अरे यार, नमाज करत छुई दिन हुआ यार। ठीक है, ठीक है मौसिया। ए, मनई पाना पानी पत्ता लाओ तो ये अगरबत्तिया कहाँ सुलगउबा बा? अरे मौसिया, बाबू हमार कहे सेवा भगत खूब किहा। धरा है। नवा फूल आए। मौसिया हमार बाबू जौन जौन कहे हम उहे करबै। पहले हम करे दिया। देखा, तोहरे भैया के जौन बाबू कहे वो सब कुछ करत हैं। तू का ससुर कहे काम करत, तू भाग लेते अंते में। का करी? ओम जय री ई का हुआ भैया? अरे अरे हम नवा नवा ना आया, हम बहुत दाएं आ चुका है। अरे मौसिया रुका रहबा, रुका रहबा। ओम जय रिश्तेदार रे, जब अपने घरे मा खाए क ना पउब्या, चलाउबा रिश्तेदारी। अरे भैया, हम घरे में अपने खाए के आवा ही। अरे मौसिया, खाए वाए के ना देहा। अरे मौसिया रुका रहबा, बात पहले पूरी होइ दिया। जब घरे मा बथुई के साग पियरा के साग पउब्या, रिश्तेदारी जरूर अउब्या। ओम जय रिश्तेदार सारे। घरे मा गोभी मटर खात खात जीव भर जाए, अउबा रिश्तेदारी खाबा मुर्गा दारू भारी। ओम जय रिश्तेदार सारे। ई आरती उतारत है, गरियावत है। जब घरे मा मेहरारू लड़का बच्चा से उबियाई जाबा सारे। कहा त ई सब ना करा। अरे मौसिया, बाबू हमार जौन कहे हम उहे करत है। उबियान उबियान ना, ना तो बाबू बुलाए हैं फोन करके। दारू मुर्गा न पउब्या तो रिश्तेदारी अउबा सारे। ओम जय मौसिया सारे। जय राम मौसिया। जय राम बेटवा। ले, थोड़ा थोड़ा ले लिया। ओ मौसिया, जा लौट जाते सारे, वनिया से आई गया है, यहाँ बिस्कुटो नहीं ना। अरे ससुर, फूल आई, दलित मिठाई आता है। ए मौसिया, आ बताइए हम। अरे मौसी, बेटौना उटौना कहीं ऐसा दलिद्र है, खाए के ना पावत, का माँ भैया? चली देखी यार। क्या हो, खपड़िया पे चढ़ा चला आवत है, खपड़िया पे चढ़ जाबा का? अरे भैया, वो कहाँ गए बलमा? उन्हें खेलत रहे ना। कौन अलमा बलमा? हम तो अरे भाई रिश्तेदारी। चुप रहा मौसिया। अरे भाई, तू कहाँ इज्जत लिए आ गया? अरे के हैं ये? अरे हमार मौसिया हैं, आवा हैं भाई। अच्छा, अच्छा, ना जानते। अरे इनके सामने इंजन पिंजन की बात ना किया। ठीक है। हाँ, नहीं कहे हमारे भूखे हैं हम सब। ठीक है। तू चला भाई, इनके बस विदाई कर दी, आवत है भैया। ठीक है। हाँ, चला, चला, तू चला। चला। मौसिया के राह में बैठा और हम जाते ही खेते, जब तक हम लौटब तब तक तू यहीं बैठा रहा। हम घास घूस काट के, पानी सानी दे के, गेहूं बेरा के तो लौटब। अब भुखाया तो कौनो बात नहीं ना, अगर जो है बीड़ी सिगरेट लिए के मन करे तो दुकान वा हुआँ बाटे स्कूल लगे, हुआँ जाके ले लिहा। अरे ओकर हम मान ले, हमें जरूरत पड़े तो ले लेबे करब। हाँ, हम जाते हैं मौसिया, ठीक है? जा बेटवा, जा। जय राम मौसिया। जय। कहो सरवा, ई पनियो ना दीस यार, का आरती वारती उतारत रहन। अरे भुक्कड़ आए हूँ, हमें लागत है। ये सारे न एकदम कंजूस हैं, का लागत है? हाँ, आवे दे मौसिया बतौबे। अच्छा, मौसिये तो वही लायक होइहैं तो बेटा, उन्हें काहे के ना हुए? अब अपने खिया जाइए ना तोरे खिया। हम पानी ना पूछबे। पानी ना है। इनका सारे का आरती उतरबे। आरती वारती ना उतार्या। हाँ। इनका सारे का लइके डंडा खदेर के मार्या। देखता हो, महारे इज्जत ही ना, ना कौनो सारे का। चला, छुपाई मारे जौन होता है, ठीक है। हाँ। भूख बहुत तेज लागी है, आंतिन चूहा कूदत है। आ ये सारे 3-4 घंटा होइ गया, कानी कहाँ चल गए। ऐसे साढ़ू, मतलबी साढ़ू से सारे गए, तेल लिए आपसे कौनो मतलबे ना रखा कोई। चला कतौ नाश्ता पानी दुकानी सुकानी कीन, आज के बाद अपने मौसी मौसिया के भूल जाया। के है माँ मौसी मौसिया। चला गाड़ी मोड़ा। जौन कुछ भर के लाए रहे, उ धइ ली सार, पानी नहीं पूछी। रुक जा बेटवा, रुक जा, रुक जा। हाँ, चला। देख ले, हाँ, तोहार अम्मा बहुत कहत ही।